भैया, एक बचपन के दोस्त हमार नगीना उनका नाम, हम दोनों जने साथे पढ़ेन, साथे खेलेन कूदेन। हम भैया गाँव में रह गए, हम अनपढ़ रहेन हम, वो पढ़े लिखे रहे तो लखनऊ चले गए। लखनऊ गए तो जब कब आवे तो कहें, "भैया लखनऊ घूम जाओ, भैया लखनऊ घूम जाओ।" तो हम उनसे पूछेन, हम कहे, "तुम्हें लखनऊ में बागे बहुत हुआ का?" हाँ, आलम बाग, चार बाग, कैसर बाग, बारह बिरवा। वो बहुत जोर से हंसे, कहले, "भैया बागे एको नहीं न, वहाँ सब शोरूम बन गए हैं, पहले कबो बागे रहे तो खाली नाम है बस।" अच्छा, तो हम कहन, "हमें लगे करावा नहीं यार।" वो तो हमका 35 रुपया खुल्ला दीन, कहले, "तुम आओ लखनऊ घूमे हैं।" लखनऊ घूमेन जब यार गए नहीं है, तो मेट्रो में बैठेन, जब मेट्रो में कपड़ा पहने रही तो सब आदमी हमका ऐसे ऐसे देखे यार कि का चक्कर, तो हम कही नए कपड़ा पहन रही, हमारे साथ देखत हुए हैं। फिर एक बाद नगीना फोन की, जब नगीना आया तो यार होटल में मिले हैं, कहले, "चलो भैया तुमका चाय नाश्ता करा दे चले हैं।" जब चाय मंगाए तो यार इतने बड़े हमारे चाय मंगाए नहीं हैं, तो हम कहें, "यार कोनो चिड़िया उड़िया है का यार है?" हम मंचे गाँव के आदमी, देहात के आदमी, हमका इतने बड़े लोटिया में कम से कम चाय लाओ तो कुछ जान पड़ी है, इतना बड़ा शरीर। तो वो बार चाय मंगाइन पियाइन, तो एक बात कहले, "चलो तुमका घुमावे ले चली हम।" कहले कि लुलु जुजु मॉल है लखनऊ, लुलु जुजु में तुमका घुमा ले चले। हम कहने, "यार चलो।" हाँ, वहाँ ले गए भैया, तो उ साला बड़ा चक्कर खा गए हम। देखा कि सीढ़ी अपने आपे चले हैं। हम कहें, "साला ये कौन तिरजुआ है?" अबे तक आदमी सीढ़ी पर चढ़त रहा कि तो सीढ़ी अपने आपे खुदे आवे जाए लागी हैं। फिर वही की बात यार शोरूम में लेके घुमावे हैं। तो मैं यार मेहरिया खूब बढ़िया लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाए बाहर खड़ी रहे, बढ़िया साड़ी पहने। तो हम नगीना तो कहेन, "यार नगीना भैया, एक के साथे हमार शादी करा देतू यार, हाँ, तो हमरो काम ते रही कुछ होते, नहीं अपन यहाँ कुंवार मनई मरद तो कहाँ शादी ब्याह होत, शादीशुदा रह तो काम धाम होत।" तो वो भैया बहुत जोर हंसे लाग नगीना भैया, कहा लाग, "भैया ये प्लास्टिक क्या है यार, इसे खाली शोरूम के बाहर कपड़ा पहने खड़ी है।" हम एक हाथ वाथ लगा के देख, हम कहने, "साड़ी तो बहुत बढ़िया।" फिर आगे गए ना तो एक जगह और शोरूम में वही जना खड़ी रहे, लेडीज सूट पहने रहा, सब बढ़िया लाली लिपस्टिक लगा रहे। तो हम यार वही के गाले में हाथ लगा दीन है, वह असली रहे, हम समझे न पाए ना, वो हमरे तीन चार चप्पल उतार के मार दीस यार। हमरे भैया बड़ी गुस्सा लागे, वही लग गए गाँव चले, अब कहन लखनऊ कबो न जाब।